अरे ये पपई, ई का हम देखित हई, ई कहाँ जात हो? लहंगा वहंगा पहिन के, पर्स वर्स टांग के, हँसियो लिहे हो हथवा में, ई कहाँ जात हो? अरे नाहीं जानत हो, जाए तो गेहूं काटे। और ई कुल जानत हो, नया स्टाइल हुए कि पहिन के जाओ यहाँ से तो जान नाहीं पाए कि गेहूं काटे जात हिन। और फिर ओकरे बाद जाए गेहूं काट के फिर चला आओ, केहू नाहीं जान पाई। केहू नाहीं जान पाई? तब का मतलब एकर? लहंगा वहंगा पहिन के जाबू, सज धज के जाबू, का नाम है, गेहूं काटे? तू हो भला भाई, ई देखत है, इतना बढ़िया लहंगा वहंगा पहिने है, ओकर तारीफ नाहीं करत है। तो एकरे बारे में कहा था कि तू लहंगा पहिन के जात हो गेहूं काटे? नाहीं हो ललका, अरे तहार तारीफ में चार चांद लगाई दी एकदम। कहो तो इतना खूबसूरत लागत ही ओका पहिने के बाद। हमरे तो एकर देखे के बाद एक ठो गाना याद आई गए। अरे कौन गाना हुए? हमहू सुनी तो। कौन गाना हुए? इतना बढ़िया गाना हुए कि का बताई। अरे तो कहबे करबो कि शुरुओ करबो? कौन गाना हुए? हम इतना खूबसूरत लागी थे कि तोहरे उ गनवा याद आई गए। अरे ये ललका, तब सुनो गनवा कौन हुए। क्या खूब लगती हो, कितनी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, कितनी सुंदर दिखती हो। ओ हाँ, फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है, जीवन का हर सपना सच्चा लगता है। क्या खूब लगती हूँ, कितनी सुंदर दिखती हूँ, क्या खूब लगती हूँ, कितनी सुंदर दिखती हूँ। अरे वाह ललका, का बात है, इतना मजा आई गया। अरे हाँ पतोहिया, कहाँ जाती हो लहंगा वहंगा पहिन के? कहूँ जाती हो का शॉपिंग वॉपिंग करे? हमें लागत है तू खर्चे बढ़ाए रहो हमरे बेटउआ के। हाँ, और कोनो काम वाम नाहीं सूझत है तोहरे। अरे ये अम्मा, हम कहूँ शॉपिंग वॉपिंग करे नाहीं जाई था, तोहरे बेटउआ खर्चा नाहीं जाई था बढ़ावे, जाई था गेहूं काटे। अरे ये रमवा रे रमवा, गेहूं काटे जात है, वो लहंगा वहंगा पहिन के, पर्स वर्स टांग के, ई का हम सुनी थे बहिनी? हाँ अम्मा, सही सुनत हो। अरे ई बढ़िया है। अरे ललकी बहुत बढ़िया आइडिया निकालिस है। कौन आइडिया निकालिस है दहिजर पूत? तू लहंगा पहिन के भेजत हो गेहूं काटे के? अरे अम्मा गुस्साओ ना, हाँ, जानत नाहीं हो। यहाँ से पहिन के जाई लहंगा वहंगा ना, तो केहू कही नाहीं कि जात ही गेहूं काटे उनका पतोहिया। और जाई फिर ओकरे बाद गेहूं काट के फिर वहाँ से आई, केहू नाहीं सोची समझी कि गए रही गेहूं काटे। हाँ दहिजर पूत, तुहू हो, ई जौन कपड़वा इतना महंग महंग पहिन के जात ही, ई गेहूं काटे लायक कपड़ा हुए? हाँ, तुहे नाहीं सूझत है? खाली बस हाँ में हाँ ओकरे मिलाए हो, बिगड़ चुका हो, एकदम बिगड़ चुका हो। अब देखो अम्मा, झगड़ा वगड़ा बाद में करियो, हाँ, जाए दो हमें गेहूं काटे, नहीं तो देर हुआ था, घाम हो जाई तो हम नाहीं काट पाए, हम भाग जाए। हाँ, हमें जाए दो दुनिया, जाए हाली से काट के फिर ओकरे बाद चला आई। अरे हमार फूटी किस्मत, ई देखो पतोहियन के अत्याचार, लहंगा पहिन के जात ही गेहूं काटे, बताओ कौन दशा आई रे, कौन दिन देखे पड़त हमें आज। जाओ बहिनी जाओ काट आओ, हाँ, बिना करे तो सजवा के और सुबहिया के जब दोन दो रोटी मिलत है वो बंद हो जाई। जाओ। तो भैया बहिनी लोग, अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक कर दियो और कमेंट कर दियो। और हाँ, ज्यादा से ज्यादा लोग के शेयर कर दियो। और हाँ, सब्सक्राइब करना ना भुलाओ, सब्सक्राइब कर दियो चैनलवा। हाँ भैया बाबू लोग, चैनलवा सब्सक्राइब कर दो, भुलावा ना करो, चैनलवा सब्सक्राइब कर दिया करो ना।